पिया परदेसी भइले, सुदियो न लेले हो, भुलाइ हो गइले ना। जाने कौना उ सवत पे लोभाइ हो गइले ना। कहो बीएलडीसी, का हाल बा हो? ठीक बा भैया, और सुनावा? ठीक है मतवा, यहाँ सुने तो गाना गावा था, तो सुने तो ठीका टूट गया मतवा, एकदम सस्ता हो गया। का मतलब बा? हमहू तू तो कसम खाए ही। लेवले कसम ना खइले वाली, एक मतवा रख ला। पियर ना जल जाई। जाई लेके आई? हाँ, जा ले, ले बा। हैं? हाँ। चलो ठीक बा। बैठा रहा यहीं, हम 10 मिनट में गए नो आएन, फटाक से गए नो आएन। जल्दी से या। हाँ, एकदम तुरंत गए, तुरंत आए। हाँ, तुम्हारा इंतजार कर ला। हाँ, यहीं बैठा रहा, जाया ना जा, जा। A few moments later. भैया, बहुत परेशान हो गया, बहुत देर हो गया ना। मरवा, इतना देर से कहाँ गल रहा? अरे, बहुत भीड़ लाग बा, हुआँ लाइन लाग बा, ऐसे 4 किलोमीटर। का बात करत हो, मतवा? सही में एकदम जान ले, जैसे सस्ता का था, मत लागे जैसे लूट मची है। सस्ता हो गल ना, सोचे सब लिया लिया के रखत है। हाँ, एक पेटी ला है और एक ठी, एक देखा, ये वाला ला है, ये। तो मतवा एकदम बड़ा, एकदम गजब के चीज लिया हलवा, बड़ा बढ़िया। गिलास के व्यवस्था करी? हाँ यार, पलटी करके हम देखल जाए ना, वो तो कसम खा ले जाए पिए, पिए ना जल जाई। हाँ। पलटी करके देखल जाए कैसन लागत हम। रुका, हम गिलास और गिलास और चिखना दोनों को व्यवस्था करके आवा, लेके आवा। अच्छा, 2 मिनट रुका। हाँ, ठीक। देखी तो कहाँ ले आई घर से। जा, जा। A few moments later. ले भैया। लिया देला? हाँ, ये देखा। ये होइगा चखना, ये होइगा गिलास। हाँ। कसम खाए है ना, ते कब पी लेते ना आज। उपाय है मेरे पास। का? बताई? हाँ। बता दी? हाँ, बताओ। सही? सही बताया तो मजा आई है कसम से। बताओ, ये कब, कैसे काव करा जाए? बतवा कसम खा ले जा, पिए बदी। हाँ। पियाए बदी ना कसम खा ले जा। हाँ यार भैया। मजा आ गया। मजा आ गया। अरे, बहुत नीक काम किया यार भैया, बहुत नीक काम किया। दारू पिए कसम ये टूट गया। कसम भी बच गए, दारू भी पी लिया। बहुत नीक नहीं है यार।